हेलो, हाँ बहिनी, का कहत हऊ? हाँ, बोला चाची। अच्छा, नतिनिया के बियाह? का तोहरे नतिनिया के बियाह बताई, जय बियाह बतावा जात बा। पता नाहीं बहिनी, सबसे पहिले कहत हिन हमें लड़किया के नंबर ही दे दे, और लड़किया के नंबर जब ले लेत ही, तब सबसे पहिले लड़किया से बतलाए लागत हिन। अब का जनी का लड़किया से बतलात हिन, कवन मंतर ओका फूकत हिन, तो कहत हिन कि बियाह, उन्हन कहत हिन हम बियाह न करब अबे 4-6 साल। हाँ, कवन कवन बात बतलइहीं, का करिहीं, का न करिहीं, कि ये खुद नहिक्यार देत हइन। तोहार नतिनिया हमें लागत कौनो लड़किया के चक्कर में परी बा का? हाँ, काहे के कि जब बियाह तय होए, कुल होई होवा जाए, लड़के के नंबर देख देखावा हो जाए, तो लड़की भाई सुंदर नातिन पसंद आ ही जात है। एकरे बाद तुरंते कहीं लड़के के नंबर दे, लड़के के नंबर वही देते बहिनी, दूसरे दिन बाद लड़के वाले खुदे नहिक्यार देते हैं। अब का कहा बतलात हिन, पता नाहीं, हमें लागत कौनो लड़किया उड़किया तोहार नातिन देखे बा, और जानो कि नाहीं, और लड़कियन से बताए देत है, घरे नाहीं बतावता। उनसे पहिले पूछ ले, 17 बियाह हेरे कौनो मतलब नाहीं बे। पूछ ले, हमें लागत बा कि वो बताए देत हन, भैया हम दूसरे से लव मैरिज करब, यहाँ है, प्यार मोहब्बत करता है। आजकल के लड़कियन के चोचलेबाजी जनतू नाहीं। हाँ, तब जे बहिनी ओ हाँ नाहीं करे, तब बियाह हेरा। 17 के तोहे बियाह बतावा जात, ओ करत एक्को बटबई नाहीं कीन है। हाँ, हाँ, पूछ पाछ लू तब फोन किहू। और बाटू भले ना? हाँ, ठीक बा, ठीक बा, चला, चला, चला।